कहो हम भैंस दिखाते ही, पानी हम नहीं पी पाऊंगे। हाँ, भैंस नाहीं, तू पड़वा है, जा बरधा के नाईं खटा, तोहई केउ पानी दाना न दे। ए, हम बरधा ही? जा भी। सरवा का बताई, एक, दो, तीन, तीन परता आलू बोए डाले, हमरे भौजी के पता ही नाहीं। और रच के कई ले तब के जान आवन। यह छियन कुकुरियन जवन है ना, कुल मेड़िए सेड़िए कुल बिगाड़ देत हैं। क्यों रे? यह देखा, आए के यहाँ बैठ गए ही। भौजी आवत। का भौजी यही? जब उनका ओठलाली लिपस्टिक छुट्टी मिले तब ने। क्यों रे? एक तो भाई बाटे, उन्हों पता ना है, चली पानी उनी दई आई। ऐसन जेकर भौजाई मिल जाए ना, समझ ले एकदम घर सत्यानाश हो जाए। कब्बे पियास लाग बा यार। इत खेते में बाबू कहीं नहीं, जा, जा काम करा, काम करम, छिया, काम करिए न का हम। जब देखा तब यह यार, जा खेते में काम कर आवा। एक पतोह बा, पतोह के संभाल न पाई, जा पानी उनी दे आवा। जब देखा तब हम ना करब। जाते ही घरे देखा पानी उनी बा कि नाहीं बा। अरे दीदी, हाँ, जवन कहत हो सही कहत हो, हम खेते कियारी नाहीं जाइत, एक देवर बा ना, हाँ, उही से कुल काम हम करवाइत है। उ बेचारा बा, नहिकावत नाहीं। अगर कह दे भैया जोतई पूरा खेत गोड़ का, पूरा खेत गोड़े जात है। अरे हम घरे रही खाना पीना करब कि जाबे हम जवन हो खेते कियारी में काम करे, करिया ना हो जब इतना घाम लागत है। और का, देवर हमार बहुत नीक बा बेचारा, बहुत काम करत है दीदी। अबे तक, हाँ, खाए होए हैं हो, सुबेरे खाए होए तब जात हैं। पता न भौजी, मन करी सिलवट पे धई के कुच देई भौजी के रजऊ। क्यों रे? अरे दीदी, हम पहिले से काम वाम नाई करत रहे, आज का काम करब? हम खेते कियारी में कुल काम करब, जान तू पसंद करित नाई आपन, कुल हमही का हो? वो हम मरत है घामे में, आलू अरे दीदी, केहू नाई हो, रखा भाई, अब है बतियात है तोसे रखा है। अरे देख के बोला करा, फोने में बतियात रहे, जरूरी बा फोनवा में टिप से बोल देत हा तू। अरे कहो हो, हम मरत ही पानी बिन, तोहार फोनवा जरूरी बा। कहाँ मरत हा तू? तो ये बैठा, तो मरत कहाँ से हा तू हो? तो कहीं का दिखात बा? फरसा देखात, का करबा फरसा देखात? एमे और का देखात, माटी? तो हम का करी? गोबर लगाई लूँ एमे। क्यों रे? माटी तो लगा बाटे, गोबर लगाई लूँ एमे। उ गोबरवा न मोहना पे लगाए, तोका काहे समझे ना। मोहना पे लगाई हो? मोहना फेस वॉश लगाई, काहे गोबर लगाई? हम गोबर लगावे ले आए है का? ये हमरो भैया ना जौने मेहरारू शादी कइले हब ना, एकदम समझा बकलोल, तोहे समझे ना आवता। हम घाम में आलू बोत ही, पानी पियास ना लागत का? पियास ना लागत, पूरा बोआई का आलू? गहू देखई? हाँ, तो पूरा गोड़ा बोवा, पियास लगत है तो आई होता, पी गया होता। ये कहू मतलब तू काहे बाटू तब? हम है तोहे पानी पियावे भी ना, हम तोहरे भैया के पानी देब, तोहार जिम्मेदारी ना ले, तोहे पानी देब, मीठा देब, ला खाई ला पी ला। हम काहे पानी तोहे देई, हाँ? हम तोहार का है? हमार कुछ नहीं है। अरे तोहार देवर है। हमार देवर नहीं है, देवर है खाली काम करे बिना है। ई नाई बा कि हम तोहे चलब खाना खियाई पानी पियाई, ई कुल बिन देवर नहीं है। मतलब हम दिन भर कामे करी सिर्फ? हाँ, तू कामे ही करबा, तू कामे करे लाए है। एक पैसा कमाई, जब कमाए न जाबा, कतौ जाबा न, त घरे बैठ के काम न करबा? जा कमा, 10-15-20 हजार रुपया तोहे बने खियाई। तू सिर्फ पाउडर लगाबू बस? हाँ, पाउडर लगाई, पाउडर लगाई तब नीक लागा। काली से हमहू सिर्फ पाउडर में जब घसब ने आलू ये तब जाबे करू बोवे तो। तो पाउडर घसबा, तू कहाँ जाबा, के के देखावे पाउडर घस के? हम तो बैठी है, हमार बियाह शादी भवा, मैं चार जने देखी, तोहे के देखे? अरे, तो हमार पे बियाह होत ना, हमका नहीं देखिए क्यों? हाँ, तो जब कमा तोहू जा कमा, पैसा पावा, तब पाउडर लगावा, बियाह करा, तोहू नीक लगबा तब। अरे, सब कमाए जही तो खेतिए बरिए करे। तू लड़त जिन करा हमसे, तू बहुत ज्यादा ही लड़त है। अच्छा, तो पनिये काहे ना लिया तू? हम न दे पानी तोहे। 1 रुपया कमाई न धमाई, तू पानी पी लाए, हम तोहे पानी पियाई? हम न दे पानी। अरे, कहो हम भैंस दिखाते ही, पानी हम नहीं पी पाऊंगे। हाँ, भैंस ना, तू पड़वा है, जा बरधा के नाई खटा, तोहे केहू पानी दाना न दे। ए, हम बरधा ही। जा बियाह कइला, नीक नीक मेहरारू लियावा, पानी पियावे तोहे, ले आवे मिठाई दे, खा भैया। हमरा ही देन रहा, जब तोहे हम देखे गया रहे, तू तो कहो कि ये छोटका देवरवा हमारा है, तब तो ये कहत रहो। हाँ, आज तो शादी कहत रहे, तो बियाह कहिए ही होई गया। तो जिनगी भर तू छोटका ही देवर बना रहबा, बड़ा नाई होई गया, हाँ? हम बड़ा होई बियाह होता ही चट लड़किया भा होता, लइके खिलावत होता। क्यों रे? आ जाए भाई, मोह बिगाड़ बिगाड़ बतियाई। अगर हम ना पसंद करे होइत ने, ये घरे में तू आउतू ने तब। नहीं आए होइत तबे ठीक रहा, केथा ले तहर घर दुआर बाटे। वैसे तोहर माई बाबू ही दहेज तो लोभान रहन गन बियाह कइ रहन, आज बतावत है कि हम बियाह कराई दिए। अरे। उखड़त रहत है, उखड़ा जिन करा करा इतना। अरे, तू इस परसवा कहीं काट दे। हाँ, मार देबे, तनिका मार देखा देता, देखाई देत तो है फिर हम। दिखाई देब, आज जाती अपने भैया से बताओ नहीं। जा बताई दे बड़ा भैया वाला बा, का करिए मार? मरबा तू, मरबा थे, देखा ये अधवा बा। भैया हो। खाना का कहत है यार, बहुत काम बाटे, हम तो काम कइ नाहीं पाइत, कुल काम मेहरुआ बेचारी कइन आवत है। टाइम कहाँ बाटे यार, अपने काम फुर्सत नाहीं मिलता तो उन्हें भेज दे भाई, हमारे यहाँ काम के करे? नाहीं, नाहीं, भाई मेहरारू बाटे, वही कुल काम करत है और हम छुट्टी देबो अब ना। परेशान कर झूठे से। जब देखा तब दुनो दिन फोन में बिजी रहत, केकर बखनिए करत है? का भाई, तोहरे भौजी बखान करत है। भौजी बखान कर रहा है न, 1 बीघा हम आलू बोए डाले, पानी मंगा रहे, पानी दे गई न। पानी ना पहुँचाए? अरे पानी पहुँचाए न, तुम घरे आई थे। तो बोई गया पूरा कि छुटब बे? जा देख ला, तुहूँ वैसे है, तोहार मेहररुओ वैसे बा, मार डाला हमें। क्यों रे? तो ऐसे कैसे पानी ना पहुँचाए, समझ में नहीं, इतना सवेरे टाइम हो गया। 7 बजे से निकला ही, 12 बजे हो गया समय। जब देखा तब वो बखान करत है, हमार मेहररू काम करत बा। तो गए रहे, का कहेस तब? अरे, फोने पे एकदम बतियात हन पतन केसी, एकदम समझ ले सज संवर के। जब देखा तब उहै। जा भैया, तू बैठे आराम से, जाते खबर ले ले, बनाओ खम जौन है, तो आराम से बैठे ऐसे। जा, जा, नहीं काम चली पुछाई दे। जी। पुछाई चला, हम चला। इतना विश्वास वैसे कह नहीं सकते हो। अरे चला, हम पुछाई दे, चला। चला। कैसे ना विश्वास, बहुत बना है, अब जब देखा तब बखान। कहो। का हो? जब ये दिन भर खेतन में काम करे के रहन, पानी ना पहुँचा रहो। गा लेस दिहा। अरे लेस का जौन बात सही बतावत है। ए भैया, चला खाई ले, खेते में से आई गया का? का यार? अरे आना रहेगा तू। भैया, रच्चो विश्वास जिन करा, बस समझ हमें फंसावत ही ने। अब एक समझ हम झगड़ा कइ ले रहन पानी इतना दिन निकल जाए बाटे, पानी लेके रहो ना लेके रहो। अरे, अब एक बखानो ना बने, हमके भैया के बुलाई खा लिया, भैया तो आई गया ना, अब चलती खाना पीना देब का, पानी ले जाई। का यार, चला खाना खा ले तब का यार, बताओ तो झूठ है। ते जवन भौजी एक्शन करत है कि हम का बताई, भैया के सामने का, हमरे सामने का। ए, ऐसे ही बोलत रहत है। का भैया खाना खाए के है तो है ना, चला खाई ले। क्यों रे? एकदम। तोहे बतावत रहे ना, ऐसन कह नहीं सकते हो। ए, कुछ तोसी कहे ना का? हाँ, कहेन तो, हम दिन भर खेते में 1 बीघा आलू बोई के आवत है, हमें पानी क्यों ना पहुँचाए सर? तो वह पुछावे लेके आए हैं नहीं। अच्छा, तो भैया हम लेके आइत पनिया हो, खाना ना भाई बने खलियाने। अरे भाई, पानी लेके आइत, आज बने रहे वो गुलाब जामुन लेके आई तोहरे लगे। गुलाब जामुन? हाँ। अरे तो का 4 बजे लेके तू, जब हमार ससिया बंद हो जात तब? अरे नाही भैया, उनके खलिया जी तब चली, चला खा समझ ना पा अपने भौजाई का, तोहरे लिए कितना बढ़िया बढ़िया आइटम बनावत है, तू बतावत है कि वो ना पनिया नहीं पूछता है। तब आए तू मोटा ना यहाँ एकदम खाए पी के। अरे त वैसे सोचत है तो हम मोटाई जा जल्दी से अब। नाही, हमका जिन मोटवावा। नाही भैया, अब बड़ा हो गया है। पानी दे तबो हमका नहीं, अब बियाह शादी करी तोहरा देवरानी यही थोड़ा में आराम मिले। अच्छा, तू उठा जा, खाना वाना निकाला। हाँ भैया, तोहर बियाह कराई भा। कब होई बियाह? बस तनी से खाए पी के शरीर बनाए ले, चार पैसा कमाए, तो हमारे लगा बियाह तोहर कराई देब। कैसे बियाह हो? हाँ? हमारे की बहिन बहू से कराई देबे। कौन सी? हाँ। अरे जब तू ओ से हो, का ओ से हो, बहिन होई? का बा भैया? हम बिल्कुल न करब। हम का, हमरे में का कमी बाटे हो? केसी करावे कहत अब इहे देख ला, उल्टा बोलत है। केसी करावे कहत हऊ? एक ही बहिन बा, कराई देबे। सड़ुआइनी से बियाह कर ले। ए जात हन, हरदम बतियात हन, खाली मुँह देखी बतियात हन कि हम ओसी ना करब। जमत तोहे हो? हमें लागत तोहे लजात हन। भौजी, ई का बोलत है तैं? हाँ? ई का बतावत है? अरे, जौन सही बा, उ सही बतावत है ना। कहो यार, तू इतना बतिया तो कहो बताओ ना कि हम पास के है, फेल के है, अच्छी बा, खराब बा। ये तो हमरे पियास लाग ना, तोहार से नौटंकी जमत ना बा। आई देखा के हाउ बोलावत का हो, और ही देखा था। अच्छा, तू जा पहले खाना निकाला। हाँ, निकालते हाउ देखा के को। जितना कहीं मान ही लिया है, नहीं कुल भर देबा, ऐसे ना घर से बाहरे कई देबे तू। केहू बात ना हो। हाँ, हाँ, का कहा हो? जा खाना निकाला। अच्छा, हम निकालत है ना, आवा जा खाए ले जा। राजू, तू जो ना झूठे में है।